हेलो, हाँ बहिनी, आवत हऊ? केस बहिनी, बहिनी, एक्कै हफ्ता तो हवा तुमका गए। तो आवा फिर, ठीक बा। बहिन, कहो दुलहिन, कैसे बतलात रही है? तोहरे बिटिया से अम्मा। अब हमार बिटिया? हाँ, कहत यहाँ आवत है। तो का भवा आवत बा तो? तो फिर जियब दुश्वार करिहैं हमार। अरे काहे इतना ओकरे जियरा क लाग जात है? आवत ही तो झगड़वे करत ही। झगड़ा करे, तू ना बोला करे, वो ससुरे से आवत है, 2 रोज, 10 रोज, 4 रोज रह लिए। महीना में चार चक्कर तो यही लगावत ही। अब भाई, तो हमें खराब लागत बा तोहर बोली। बियाह गवन होइ गयो, अपने घरे दुआरे ना रह पावत हई। अरे बियाह गवन होइ गया, हम अबहीं जिंदी हई, आवे न अपने महतारी के लगे। तो हमहू महीनों में चार चक्कर नैहरे लगाई। अरे वो पूछी जाबो। हम पूछी न जाबे, हमरे भाई भतीज नाई ना। भाई भतीज है, भाई दुरिया जाई है। जैसे तू अपनी नंदिया का है। हमार बिटिया यही तरह का बाटे, कितना काम करत है, कितना सब बोलत बतलात, मुला ओका देखे तू जरी रहत हरदम। तो ठीक बा, फिर बिटिया के लइके रहा, वो नहीं ना अपन तोहे बनइहे खवइहे, तोहार बुढ़ौती पार करिहे, वही अपन उठइहे। कहाँ गए हैं मम्मी, मामी वामी? भैया घर हइये नाही, घर ताला लाग बा। और अम्मा हमरे का जानी कहाँ उड़ी रहा थी। हमें लागत वही पन्नी में है, वही सगरो के लगा, चला देखा जाए है कि ना। चला देखी। उनके सबका तो यही रहत घर दुआर छोड़ के। महतरिया हमार बुढ़ाई के बा, का जानी कहाँ अपने मन का होई गए हैं। यह देख भैया, यह बैठी हैं दोनों जनी, हवा खाया हैं, देखत है। मामी, पाए लागी। खुश रहा भैया। और? और बढ़िया बा। कहाँ है बैठी? कसिया बैठी हो? का बताई? अरे अम्मा, भले रही हो? भले रहे, बहुत महान रहा ना, का कही, सब जरा थी के बिटियावा तीसरे दिन फूली हैं, देखत हो, ना मिलत थी। फूली, फूली हैं। उठबो कि ना? बोलती ना यह चाहती हमसे। जब होए, जब वही बिटिया का काम तुरी है, बिटिया तो आवा करत है। जैसे इनके लागत है पहाड़ गिरा बा। अबहीं कौनो डर ना, अबहीं जिंदी है, हम सब चीज के तुहार हम फिक्र करब। बैठा बच्ची। अनेक भरोसे ना रहा। बैठ, बैठा मम्मी। अब कैसे भए हो तू भौजी? कस तू फूली हो? कुछ नहीं। तोहार कवन हम जगह जमीन ले ले है, जौन इतना तू हरदम ऐठी रहत हू? भाई नमस्ते, तू निक्का मिलत हू, बेटउआ से हमरे, हैं? अम्मा, का भवा, इनका झगड़ा उगड़ा होई बा? हम बच्ची, हम कुछ बोली तो ना, ये ऐसे ही फूली रही है, वैसे ही फूली रही है, कहूँ हर बतला और कैसे सूट वूट पहिर के आज पन्नी में बैठी? अब ऐसे देखा, अब देखा ही है ये नक्शा। इनके कहे के मतलब मम्मी ना कि पतोहिया हियाँ ना आवे। ये चार चक्कर हमरे घरे लगावत ही नहीं है, ऐसे बढ़िया अपने घरे रहा, शादी ब्याह होइ गए बा। काहे अपने सोन के हियाँ ना आइन भैया? अब अपने सबके हियाँ कौनो हिस्सा नाहीं ना, सब इन्हीं के बाटे, इन्हीं सोचत हैं कि हमरे आए घर दुआर। बड़ी हिस्सा वाली ही, काहे बिटिया के हिस्सा नाहीं रहत, हमार हिस्सा नाहीं ना? तोहर हिस्सा रहत, यहीं रहतू, का करे चली गऊ दूसरे के घरे? अपने बाप से काहे नाहीं कहू, माँ बियाह गवन न करा, हम ही रहबै। अच्छा, यही अपन हिस्सा कूड़ा लेतू। यही ताईं इतना बड़ा मुँह भवा बा, हैं? हाँ। देखा, चाहे जेके बियाह गवन होइ जाए, वो अपने घरे चला जाए, लेकिन घरा के याद आए तो घरा आए जरूर। तो घरा आवे जाए अबहीं ना। हमार भाई तो टाइम से आवे जाए ना। जब देखा, जब महीना में चार चक्कर तोहरे सही पहुँचे रहत है। अबहीं हमार भाई बा, महतारी बा, हम आउब ना? तो आवा, लेकिन कौनो आवे के टाइम होत है। जब मर्जी, जब मुँह उठाए ले, उठाए के नैहरे चल पड़े। जब हमार महतारी मर जाए, तोहार ऐसे दशा रहे तो ना आई। हाँ भैया नीरज, कब आ मम्मी वहाँ आई? बच्ची कब आई? अरे अबहीं का है न भैया, का भवा बाटे, ये फूली है भवा। अरे पानी वानी ना दिन भाभी तो, हाँ? नाही, कुछ ना है। हो, पनिया काहे ना दिहे के धारन, कहाँ आए कब से? एक प्यासे के दिन बाय। देखे तो का जानी कैसे भई है। हाँ, इतना तोरे जौन बाय उबाय बहिन सब कुछ तो बाय माता जी के हियाँ हमें सबके इतना काहे जली रहा थी? कुछ पानी दाना इनका पूछे होती बहिन बिटिया हुए। पानी नहीं पूछत है, एकदम कहे बावजूदो ना सुनत हो सोटियाई का। तो लावा, तू ही पियावा, तोहर बहिन होय। तीसरे दिन पहुँची रहत ही रोज पानी चाय, अरे पानी चाय। ठीक, हम बहिरे से कमाए के लाए लाए ढोए ढोए धरी, अब तुहका जौन बा दाना पानी पूछे के चाही, बहिन बिटिया कोई आवे, बहिने तोहार ओका मोहात ही, वही महतरिया के नाय मोहात है। नाही तो हम महीना में 10-10 चक्कर हमरे लगे अइहे तो हम कुछ कही ना पाऊ, ना दाना दे पाऊ, ना पानी दे पाऊ, ना चाय दे पाऊ। ये आप कह के द्या। कुछ तोहरो ना सुनती, एकदम अपने मन का हो परेशान न हुआ, ये हमार हाथ न बांधे रही हैं, तुका जौन कुछ मदद हो पाए करबे हमेशा। ये वही गुस्सान है, मानत मोहात भौजइयो तोहार, ऐसा बात ना है। वो तो जस मानत मोहाती भैया देखाती बात का जनी कहाँ जे जौन उठ भैया, उठ। अरे बैठा बच्ची, पानी वानी हम ही ले आई, पी लिया जाए आज ये कुछ। हाँ, ले आवा दे, पानी वानी पिए। का पानी पिए? ननिहरे आवे लायक ना, नहीं आवे लायक ना। इतना रिसिया जौन बा। एकदम मारे ही नाक कटा के धइ देहे हैं। बहिने तोहार यही गर्मी में आए के मुँह झुरान हम ही तो नाक कटाए हैं। महीना में 10 चक्कर तू नैहरे आवत हऊ, शर्म ना लागत तोहरे? केथुक शर्म लागे, महतारी से भाई से मनई नहीं मिले आवत। केहू आने जाए तब आराम से आवा तो बर विदाई काहे हमार बेटौना लेके आवे लायक प्यार से भेजा जाए, कपड़ा लत्ता तोहरे मारा जाए पाए भैवा हमार तब ना। तब उनका बान्हे बाटी, उनके गोड़ बान्हे है कि ना जाए आने। दूर से रहा, लड़ाई न करा, ये भैया बड़ी नंगीन बाटी। वैसे देखाती हैं ये। जब तक बूढ़ा रहे तब तक तू आओ जा, हम सब पूछब तुम्हें चोरी लुके तोहार मदद करब बहिनी, झगड़ा। चोरी लुके काहे करबा? पर सीधे करा, काहे चोरी लुके कह के झगड़ा लगउबा? गुस्सा में भरी बाटी, जान पड़त बा कोनो नंद से मतलब न लागी तू। नहीं, ना बा मतलब। बहनवा सब है? हाँ, बहनवा सब बा। ओका छपकाए रहा थी। हाँ। जब हमसे मतलब ना है ना, तो तुम्हें हमरे बेटउआ से मतलब ना रही। लेके जा अपन बेटउआ। हाँ, ले जा। हाँ, ले जा। जात है अम्मा। हमार बिटिया आया, अबहीं तोहरे ना कुछ बाय ना जाओ लिखम है। जब चाहबो, कुछ कहबो, तो हम आधा वार से बंटवारा कर दी। जा। तो कह दे बंटवारा के का धमकी देत हऊ? हम लिख फाड़ी दिया था। हाँ, लिख दे, कुल लिख दे। अरे अम्मा, अपने आपो को लिख दे इनका। हाँ, वो जब हमार बिटिया हमार सेवा करे, जा तू ना कीजिए। हाँ, तो तोहर बिटिया सेवा करे, जा लइके। चल भैया, अपने नानी लेके जाते। चुप रहा। कौनो हमहू भी लेके आए बाटी, कौनो भाग के ना आए है। अब देख आए तो ना। हाँ, हमरो हिस्सा बा, हमहू लेबै। नहीं, है रस ले आए तो हम अपनी बिटिया के दइए, तू जाए नहीं है। जा, तू दिहू अपने बिटिया के, देखब पैसे देबू। कैसे देबू तू देखब। ठीक बा, देखियो। दइ लिहू देखब तोहर हम। ओ देखा। ऐसे ना हो तो कौनो इज्जत ना होत होय, तब इतना इज्जत करती है। जात है भैया। कौनो तीसरे दिन नैहरे पहुँची रही थी, जो हमार भाई भौजाई हमका बोली। कैसे रह देखत है? तो आखिर नाम के तू तो ना डराती। मारे वाला काम करे। ये एकदम तिलको मोह माया ना है ना। अब हम का करी, झगड़ा करे तब वो नहीं ठिकाता है। नहीं, पुरनिया मनई बहनी, तू दूर से आके झगड़वे के देख ले, बहुत जनिक निमाह बिटिया किए से तोहरे निमाह जाए। तोहे नंगनी से झगड़ा करे, मार मटकती है बैठ के। यहाँ पन्नी मा पहिर के आई हूँ, है हीरोइन बन के बैठी है। आदमी के डरबे ना, सास के केहू के डरी नाई ना। दुनिया पहिरत बा, हम ही ना पहिरत। दुनिया पहिरत बा। दुनिया पहिरत बा। हमसे ज्यादा, ज्यादा। अरे, हम महतारिया की इज्जत ना करतू, अपने उनका इज्जत करतू। सबका इज्जत इनका मार दी दो तीन सोटा, तू काबू भैया मार दिया। नहीं भाई, हमारे जाति मारा वारा ना। यह गुस्सा लागे। चल माई, चल घरे। हाँ, लेके जा। जा लेके, देखी कई दिन रात खाती। अब आयो तो बताएं। अपने सास के सेवा कई न पाई, हमारे सास करब, हिस्सा लिया तो भाई करब। नंदिया तोहार गोड़ धइ लिया जा। चल भैया। हम ना जाबे मम्मी, हम मामी के साथे रहबे। का खाए पिया तू का कब्जे में किहे यहाँ क्या? हटा, हम ना जाबे। का खाए भाई? हम ना जाबे, हटा। चल अब, चल फेंक ना तो मारे हम मामी का ना छोड़ के जाबे। मामी के ना छोड़े, बड़ा मामी वाला भाई। तू जा, हमारे घरे ही रहे। अब तू का वो उसका नाम अपन माई ले ले, कब्जे में कइ रही बेटा। हाँ, माई के ले ले, लेके जा। मौके में ना जा, ना जाए। हम ना जाबे, हमार भाई नहीं ना जाए कहूँ। हमार जमीन यही बा। जात बा नंदिया, तोहार गोड़ धइ लिया, तंची भय यस बौरानी। गोड़ नहीं, गोड़ धइली। और तुमको आए घर तो बताए। हमसे लड़ी है, गोड़ मामी लगे रहा। बड़ा मामी वाला भाई है। बड़ी माई वाली बनी है। अपने सास के सेवा कर न पावत, यहाँ हमरे सास के लेके जात। जा तो कदम विदा कर दिया जात। जाए, जाए, हम विदा उदा करे ना जावे।